काव कही, अबहिन ले मछारे देखाने नाई। हमसे कहिन ह कि तू टेंशन न लिहो, हम सौकेरवे आइ जाबे, तब अबहिन ले देखाबे नाई किहिन। अब्बे जा कहूँ आइ जाई सुखवा, तो यही मा सारा बट्टा ढार होई। लाव लगाई तनी फोन, देखी अब की कौने आशिक के लगे हम बिजी होई। ऐसे तो हमार पेट नाई भरत है, तनिको भर पेट नाई भरत है, लेकिन ऐसे जीव बहकाए के, जीव बहलाए के ऐसे रहित हन। हमार पुरनका यार मिल गया है। अब जब पुरनका आशिक हमार मिली गए, त हम यन्हे दहिजरी पुतऊ का करबै? ऐसे बढ़िया यनके घर रहि रहि के बर्बाद न कइ दी, त हमरो नाम बड़की जीजी नाई। अरे, कहाँ बैठा हो, हो? आय मछारे, हम तुहसे कहेन रहा तनी भिनवा खाए राख्यो, लेकिन तू भुलाई गए रहेव का? अरे नाही हो, भुलाए नाई गए रहेन, मोटरसाइकिलिया पंचर होइ गए रहा, वह बनवावे मा बाझ गएन रहा। देख लिया भाई, अगर गहिके बात करे खुआए तुहैं मोटका से, समझो? तो यही लागे, यही लागे, जवन बगैचा है नाई, वह पिछुआरवा देखे हव नहरिया के पिछवा, वही बगिया मा आवो, हम सरपट्टे आइत हन, नहीं तो अगर जो कहूँ सुखवा जान पाई, तो ओकरे तो टूटी पर जाई, सुअग समाई जाई। अभी ले घरे नाई है, कहूँ गई हुई यहर वहर बैठ के मुँह मारे खरती। तब आओ जल्दी, हमहूँ आइत हन बगिया मा। ठीक है, ठीक है, तू आवो और देर ना करो, हमहूँ पहुँचित है फटाक से। अरे मटकनी, ई कौने का फोन हुआ रे? दिनौ रात, दिनौ रात तै बतुआते रहत हिस। तोर लौका आशिक हुए? आय? अरे मोरे माई, ई तो आई के हमरे कनपटिया पर बोला दादा, अब का होई? हैं? अब तो बड़ी बुराई होइ जाई बपई। त खाना वाना बनाए हिस रे दीदियावा कि नाई बनाए हिस? ऐसा खाली अपने आशिक के पाए गई हिस, त तोका कुछ सुझात ही नहीं है। तोरे बाप के गुलाम हुई रे भैंसिया, मटकनी, चकियावा, भैंस घत पली हिस अथरवा, डेहरी घतिन। तोरे बाप के गुलाम हुई कि तुअर गुलाम हुई? चल, चल तै आज देख। देख लिया मछाड़े, जो कुछ हुए, जो कुछ हुए, हम यही सुखवा के साथे नाई रहब। सुखवा का घर भले बर्बाद होइ जाई, लेकिन हम एकरे साथे नाई रहब। तोहरे संगे साथे में रहत रहन, इतना खुश में रहत रहन कि अब ओकर हम कौनो जवाब नहीं पावत रहन। ए तो ऐसे ना मछाड़े कि हम सुख के संगे नाई रहब, नाई रहब, सुख बनाओ सुख के मछाड़े नाई रहब। अच्छा चुपाओ, चुपाओ, आखिर बात का भवा? माई दादा बियाह शादी कई दिहे हैं, तब आखिर यही खातिर, हैं? कवन तुहैं दुख हुअत है? अरे मछाड़े, दुख सुन लिया तो मुड़े पे, हाँ, कपार धई के रोई पाओ। यही मेर के दुख है। अबहिन ले से चैन सुख नाई मिला है। इतना दिन होई गवा है हम लगे रहित हन, लेकिन एको लड़का वाला नाई भई है। बताओ आखिर कैसे कटी हमार जिंदगी कटी है घर में, हैं? कैसे कटी, कटी? देख लियो मटकाना, तू हमार घर तो बर्बाद कई दिहे हू, लेकिन चलो, चलो, चलित हन बनवारी घरे, वहीं फैसला जवन होए के होई, तवन होई। तुहैं अगर मछाड़े के लइके रहे के है, वह पुरनका आशिक पाई गई हियो, तो तू वहीं के लइके खुश रहो, लेकिन हमार घरा काहे तू बर्बाद किहियो? कौने नाता से घरा बर्बाद किहे हमार? चोरी, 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 चोरी करम किहे हिस, हैं? चलो, चलो, यही लागे चलो। हम नाहीं जाबे मछाड़े, नाहीं तब अब्बे हमें सुखे घरा लइके जइहे त बहुत मरिहैं पिटिहैं, बहुत मरिहैं पिटिहैं, हम नाहीं जाबे मछाड़े। नाहीं मरिहैं, तनी बतिया के समझा करो, समझा करो बतिया के, काहे मरिहैं पिटिहैं? जाओ, जाओ घरे जाओ, जवन आपन फैसला होई, तब आपन फैसला लइके तू हमरे लगे चली आयो, जाओ। बनवारी भइया, ए बनवारी भइया, आखिर तू ही फैसला करो, तू ही फैसला करो कि हम काव करी। आय बनवारी भइया, एतना है जीव जार दिहे है, एतना जीव जार दिहे है कि अब कुछ कहे लेखा नाई होत है। बताओ आखिर तू ही फैसला करो कि आखिर ई हमरे संघरी रही कि जाई मछड़वा के संघरी। अगर मछड़वा के संघरी रहत ही तो हमार घर काहे बर्बाद किहिस? यह फैसला आज तू कह दियो। और हम कुछ नाई जानित हन बनवारी भइया, बहुत हमार नखुनन दम होई गवा है। बड़की भौजी, ई तो कवन करम करे लागी हो? आय, अबहीं ले अइसन नाई रहियो, लेकिन यही मेरवा के तू निकरि गइउ। बतावा हमें। बनवारी भैया, जब तू नाई जानत हो, जब नाई जानत हो, तब एक्कौ बात ना बोलो, एक्कौ बात ना पूछो बनवारी भैया कि हम काहे ऐसन कदम किहन है यही हालत मा। अब हम काव कही तूसे बनवारी भैया, हमार इहै कहब है कि हम सुखे के साथे वो नाई रहब, एक मिनट एक पल नाई रहब हम। हे भौजी, देखो, आपन इज्जत अपने हाथ में है, केहू दूसरे के हाथ में नाई है, समझियो? ऐसन कुछ करो कि आपन इज्जत समेट के रखो। और तू जावा चाहत हियो वही ओकरे साथे, मछड़वा के साथे, तब तू सुखे भैया के घर काहे बर्बाद किहू? आय, काहे बर्बाद किहू? उनके घर उजर जाए कि नाई उजरी? बनवारी भैया, हमार इहै कहब है कि हम सुखे के साथे हम नाई रहब, नाई रहब तो नाई रहब। जवन आपन पैसा कौड़ी खर्चा खबारा लिहे क हुए, जवन लइ लिहे, हम दिए खातिर तैयार हिन, लेकिन सुखे के संघरी नाई रहब। बड़ी सोच के बात होइ गए हो दखिनाही जीजी, जवन हमरे सोचे नाई रहन तवन बड़की जीजी ऐसन करे लागी। आय, मने बताओ, एतना सुख में रहत रही, अरे एक ठो लड़िकवे तो नाई रहा, तो भगवान नाई खुशी है, नाई दिहिन, तब अतका खातिर ऐसा नाई करे के चाही कि तू दूसरे के दिल दुखी कइ दियो, अपन जाए के रंग रलिया मनाओ, ऐसा नाई करे के चाही ना दखिनाही जीजी। ए ललका बहिनी, का करबो, का करबो, नाई वनसे पेटवा भरत रहा बड़की जीजी के, तब्बे तो ऐसन करमवा करे लागी, नहीं तो काहे करती। तो सुखे भैया, ऐसन है कि बड़की भौजी तोहरे संघरी नाई रहा चाहत ही, काहे से कि उन्हें खाना पानी के दुख नाई रहा, बिस्तरा के दुख रहा, यही के नाता वह तोहरे संघरी नाई रही हैं। अब जात ही वह मछाड़े के संघरी, वनही के साथे अपन जिंदगी बितइहैं। ठीक है ना? तुहैं वनसे मतलब है, ना वन्हें तुहसे मतलब है। काहे से कि तू एतना दिन रही, लगभग 9-10 साल, लेकिन एक ठो लड़िका नाई दे पायो वन्हें। यही के नाता से बड़की भौजी बहुत दुखी ही। तब तू जाओ अपने घरे, बड़की भौजी, तू जाओ मछाड़े के साथे। बहुत बढ़िया फैसला किहो बनवारी भैया, बहुत बढ़िया फैसला किहो। कम से कम सुखवा से हमार पीछा जब छुड़वा दिहो, बहुत बढ़िया किहो।